सासू मोरी करिबू जो तू झगरवा, हम नैहरवा जइबे ना। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन, अबे सुबेरे से उठ के दुआरे बहारत बाटू। एक कुल्ला चाय नाहीं मिली, कब से बैठ के लखत बाटे। जाना 12 बजे कहीं चाय पीबे है। जैसे लागत बा हम पतोह ना वही नौकर है। और दुलहिन बाटे, उनका दुलहिन ना कर पावत है चाय बनाइ के दे दे। बहरो काम करी, घरहू में कराई, साथे साथे तबो कमाई बाटे। हे सासू अम्मा, हमहू घरे पतोह होई, कौनो नौकर ना होई कि घरे करी बहरे करी। उन्हों दुलहिन बाटे, उन्हों दुलहिन कह दिया चाय बनाइ के दे दे। का हम ही तबे पीबू? सुबेरे 5 बजे के उठी यही, भैंस निकारे, चार को पालरा गोबर बहाए, बासन वासन माजे, आ दुआर बहारत बाटे। और इन्हें सौतीन बाटे, उनका दुलहिन ना कर पावत है कि चाय पानी बनाइ के दे दे। हमहू घरे पतोह होई, कौनो नौकर ना होई, जाना दुलहिन कह दिया बनाइ के दे दे, पी लिया। ए, का हो गया? आज हमका चाय ना मिले, दोपहर हो गया बाटे। अब कहाँ बाटी ये दोनों जनी? कहाँ सोवती बाटी? हमका बताओ तो बताई उनका दोनों जनी का। हे बूढ़ा, वही घर में दोनों जनी सोवत बाटी। जा, कह दिया, बनाइ के दे दिया चाय, पी लिया। रुका, रुका, इनका दोनों जनी हम 10-11 बजे सोवा गई। चलो, एगो बिटिया घरे का। बताओ, 10-11 बजे में चाय नहीं मिली कुल्ला, चाय मिली होय। बूढ़ा टूढ़ा नहीं तो। सुबेरे 5 बजे उठी यही, भैंस निकारे, चार पलारा गोबर बहाए, दुआर महार बहारत बाटे, और दोनों जनी 10-11 बजे सोवती बाटी। उनसे ना चाय पानी बनवा पावत बाटी। हमें लगे आए बाटी चाय पानी बना दी जाना। हमहिन पतोह एक ही बाटे, वो दिन ना है। हे बहिनी, जब देखा तब, जब देखा तब, हमहिन नजर आई थी इनका बूढ़ा का। जाना हम पतोह ना होई, नौकर है सबका। और दुलहिन है, उनका ना कह पावती। जब देखा तब जेन के काम पड़े, बस हमारे लगे आके पहुंची है। ललकी, ए दखिनाही, उठबे रे दोनों मिले कि ना उठबे आज? 9-10 बज गए, आ तोहार दोनों मिले आँख नाहीं खुलत बाटे। हेलवाइयो के बिटिया घरे भतार काटा घरे, से घरे सोवत बाटू, 9-10 बज गए, उठे के नाम नाहीं लेता बाटे। कि चाय वाय बनाइ के दे दे, पी ले, कब से बैठ के लखत बाटे, कहीं आँख खुलबे नाहीं आवत बाटे। रुक जा, रुक जा, तोका बतावत बाटे, दोनों जनी के भतार काटा घरे। अरे माई, माई, बाप रे बापा, बूढ़ा तो बड़ा गुस्सा में लागत बाटे। इतनी टाइम हो, ये सोवत जाने नाहीं पाए। अब जाई जल्दी से नहा धो के खाना पीना बनाई, ललका दीदी सोवत या सोवे, नहीं तो हम एक आध मुंगरा पाई जावे। रुकी रहा, रुकी रहा, गुट्टा हरा, का करे भाई बाटू उठ के? रुका तो सोवा दी तो दोनों जनी का हम। अब तो नाहीं भाग लेही, लेकिन लागत बाटे, ए जुल्फाइयो, जुल्फाइयो एक आध मुंगरा लेंगे हमारे हाथे, तब इनका यहाँ का खुले। बतावा राम का मर्जी, 8-9 बज गए, माई उठ के नहा धो के चाय वाय बना दे, पिए हुए खाती, तो हमरे 10-11 बज गए, अबे चाय ताय नहीं बनी। अरे एक जनी नानी गोहरा उठ के चल दी, आ एक जनी पे घर राटी मारत बाटी, लागत बा इनका जुल्फा एक आध मुंगरा दिए तबे उठी है ये। रुका, रुका, हेलो, ये बेटी जुल्फा भतार काटा, रुका, तोका सोवा दी थे, ले ले एक आध मुंगरा तबे तारा का खुले। अरे माई रे माई, बाप रे बापा, ई कौन है तो भतार काटी मारी हमका एक मुंगरा? हम जानते ही, ये दखिनाही मारे है भतार काटी हमका, मार के भाग गए हमका। अब तो सोए ना पाए छुड़ी गए, हम सोए तो हमको मारत बाटे। रह जा, रह जा दखिना हो, इनका हम बताई थे। ए जुल्फाइयो, ललका भतार काटो, दखिना ना मारी, हम मारे तो कई हमारा। तार आँख ना खुलबे आवत या 10-11 बजे। अरे सासू माँ, तू हमका मारी हुई एक मुंगरा, हम जानी दखिना ही अटे भतार काटी हमका मारी से मुंगरा। हाँ जुल्फा, सासू अम्मा मारी तो कई मुंगरा। बतावा कौन जून होती बाटे, जौन घर आटा मारती बाटू दोनों जनी। चाय वाय ना बने आज? अब चुपचाप उठ के कल्ले से निकल लियो। जाए के का कहती दोनों जन नहा धो के खाना पीना चाय वाय बनाई जाओ का जान लियो। अगर तो अब की देख लें सोवत ना, तो अब की एक मुंगरा परा बाटे। अब की और तो कब दियो हम। अरे सासू अम्मा, हम इनका मारे के पावत हो, न दखिनाही का, न बड़की जिज्जी का, नहीं मरती हो। नानी नहीं तो, मोटी पतोहिया 5 बजे से उठ के, भैंस निकाली, गोबर चार पलारा बहाई, दुआर महार बहारी, आ दखिनाही के कमाई गोहराई, उठ के चल दी। आ तू घर हटे मारते बाटू, तो तू न पाऊ एक मुंगरा तो के पाए। अब कल्ले से निकल लियो, ना तो फिर ठीक ना हो जान लियो। जब तोका सबने चार दाईं जगावा ना, तब उठबे ना आयो तू। ई खाली चार मुंगरा पाए बाटू तू। अब निकल ले कल्ले से। हे ललका दखिनहा, हम दाल भात चढ़ा दीन बाटे, आ चुरत बाटे। अब एक जनी आटा सान लिया, आ एक जनी सब्जी काट लिया, जल्दी हो जाए। अरे बड़की दीदी, हम तोहे कहा से पहले आटा आटा सान के रख दीन बाटे। हे बड़की दीदी, ऐसन बैठे बैठे खाना बनावे में मजा ना आवत बाटे। बड़की दीदी, तोरे मुँहे गाना सुने ढेर दिन हो गया बाटे, एक आध ठीक से गौना गो तू, आ ऐसे जल्दी जल्दी खाना बन जाता है। हाँ बड़की दीदी, ललका दीदी सही कहत बाटे, तोरे मुँहे गाना सुने ढेर दिन हो गया बाटे, बड़की दीदी, एक ही गाय दिया। अच्छा ठीक है ललकी दखिनाही, जब इतना जरूरी करता बाटे दोनों मिला, तो रुक हम गाय के सुनावत है दोनों मिला का। बाहर पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। बाहर पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद खातिर पायल बनावो, घुंघरू लगवावे उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। घुंघरू लगवावे उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद खातिर हार बनावो, पतिया लगवावे उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। पतिया लगवावे उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। बाहर पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। बाहर पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद खातिर झुमका बनावो, लरिया लगवई उनके भैया, ननद हमर सोना चिरैया हो। लरिया लगवई उनके भैया, ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद कई ब्याह करवउबै, दुल्हा खोजे उनके भैया, ननद हमर सोना चिरैया हो। दुल्हा खोजे उनके भैया, ननद हमर सोना चिरैया हो। बहै पवन पुरवैया, ननद हमर सोना चिरैया हो। बहै पवन पुरवैया, ननद हमर सोना चिरैया हो। हे ललका दखिनहा, अब बहुत गाना बजाना होइ गवा। अब चला जल्दी से खाना वाना बनाइ ली, नाहीं कहीं कतौ से बूढ़ा आइके पहुँच जइहैं भूखानै। सही कहत बाटू बड़की जिज्जी, बूढ़ा तो ऐसन चाय वाय नाहीं पाए बाटी, ना खाना पाइहैं तो और गुस्साइ जइहैं। हम तो कहते बड़की जिज्जी गुस्साइ ना जाती बूढ़ा टूढ़ा। जब देखा तब सुबह है उनका चाय चाही, खाना चाही, जैसे लागत पतो ना, हंस में नौकर लाग बाटे उनका, एकदम नौकरी पकड़ाए बाटी ने। अरे दखिनहा, अब शांत रहो, बूढ़ा तो आदत ही बाटे बोले का ऐसन। उनका तो पतो है नहीं, सबका नौकर बनाए बाटिन। बिटिया नहीं आ गई, बिटिया का ना है कि लाओ बिटिया का कह दे कि कुछ कह दे। खाली हमें सब काढ़ हो जाना थी। ए बड़की जिज्जी, दखिनहा सही कहती बाटे। या बूढ़ा टूढ़ा ना, तनी के एक दिन लेट उठ जा, तो बताओ हमका एक मुहरा मारी ही जाइके। अब बिटियन चाहे रात दिन सोवत हो तो उनका ना मरी है, उनका खपड़ी चढ़ाए रही है। हमसे पतो नहीं नौकर लागा बाटे इनका, ठेका ले ही बना के खवावे खातिर। ये तो मना कहा था ना कि दलिया वलिया में सब्जी उब्जी में इतना मरचा, इतना मरचा हो गई ना कि बूढ़ा के दिन भर खेतन में भागत बीते। सही कहत बाटू ललका जिज्जी, हमरो इहे मना कहत कि दलिया सब्जी में मरचा भोंक देई। अब बूढ़ा हगते रहे सारा दिन, खेतन में भाग भाग फिरते रहे। जितना इनके भूख लागत है ना, इनके भूख सब बंद हो जाए। मटका पतोहियो, हे मटका पतोहियो, बन गया खाना वाना चाय कि नहीं बन गया रे? 7, 10, 11 बजे भूख लागी बा हमरे। शैतान का नाम ले, शैतान हाजिर। का जानी कब मरे बुढ़िया टुढ़िया कि हमका सबका छुट्टी मिले। मरती नहीं बाटे। हाँ सासू अम्मा, दाल भात चुर गया है और रोटी पोए का बाटे, रोटी पोए दी तो फिर खा। ठीक है मोटका पतोहियो, बनावा जल्दी, भूख लागी बाटे। बताओ, सुबह से ना चाय पिए बाटे, ना खाना खाए बाटे। अब रहा इस नहीं भूख के मारा। अरे जौन जुल्फैया हुआ है, घुघुटा बाटी। ये भतार काटा हुआ है, 8, 9, 10 बजे सोती न बाटी, इनका तो कोनो फिकर ही नहीं बाटे। मने खाइए पिए, चाय नाश्ता करिए कि ना करिए। हे सासू अम्मा, अब गर्मी के टाइम I गया बाटे, रात भर मच्छर लागत रहे हैं, उनके मारा सोवे नहीं मिला। तनी सुबेरे का सोई है, वही के तू हमेशा करत जात हूँ। जब देखा तब जाने पतो ना इनसे नौकर लागा बाटे। हाँ सासू अम्मा, कब से हम दखिनहा कहत बाटे कि एक मच्छरदानी लगा दिया, दुनो मिले लगाई लिया करी, मच्छर के मारा सोवे नहीं मिलता है। और सुबेरे आँख लग गई तो का करी हम सभी? जुल्फैया, घुघुटा भतार काटा भरे। कैसे लगा सासू को भतार कमाई के हम कटे दिया बाटे, जब मच्छरदानी लगा के दे गई। अपना तो कमाई लेते बाटे, जा जा खरीद ले आवा मच्छरदानी। अच्छा हे ललकी दखिनहा, अब चुप रहा दुनो मिला, अब जिन लड़ सासू अम्मा से। हाँ, हम ले आ दिया मच्छरदानी दुनो मिला का। ठीक है बड़की जिज्जी।